बड़ी भीषण ठंडी है हो। और का, जाड़ तो हइये है। तू का यहरियन चला आवत बाटे घुस का? तनी वहरियन रहो। अरे कहाँ चला आवत हन, यहरियन तो है ना। धरे है का? का, का धरे है ना? अरे ससुर, बीड़ी धरे है का? अच्छा, बीड़ी पीबो? पीबो न कर्यो, नाहीं जो भौजी देख लिहैं ना, तो तोहार ऐसी की तैसी कर डलिहैं। अरे यह रजाई मा घुसुर घुसुर पी लियब। तुहू न भैया अपने आदत से मजबूर बाटे हो दादा। हाँ, अपने आदत से बाज नाहीं आवते हो। बीड़ी कब्बो पिए का नाहीं भुलाते हो। और ई बताओ भैया, नहाए कहिया रहे हो? अरे ससुर, ठंडी मा नहाना धोना बंद होइ जाए के चाही। सरकार का बैन लगा दिए के चाही कि ठंडी मा जे नहाए, तेका 2000 रुपया दंड भरे का पड़ी। हाँ, अरे मन चंगा तो कठौती मा गंगा। कैसे चंगा? कैसे गंदगी फैलाए हैं दादा हो दादा, रजाई के पूरा सत्यानाश किए परा बाटे। वही दरे बछिया बांधी बाटे, चाहे उ नोचे, चाहे घसोटे, चाहे गोबर करे, चाहे मूते, चाहे जौन करे, सब सत्यानाश करवाए बैठा बाटे। धोए का तो पड़त नहीं। और देखो दोनों भाई का कैसे मूड़ी मा मूड़ी जोड़े बैठा है, सुंभ निसुंभ जैसे। सुंभ निसुंभ कहत है इन्हें। सार नहीं के, हंसो ना, जो देख लिहैं ना तो 100 गारी दीहैं, समझ्यो? लेकिन का करी, हमार हंसिया नहीं रुकत बाटे दादा। रुकी, हंसी रुकी, टकलाहू नहीं के, मूड़े मा एको बार नहीं बाटे। जो सामने के एकाध ठो दांत टूट जाई ना, तो हंसे का कहे का नहीं पड़ी, अपने आप हंसी रुकी जाई। हमरे दांते के बारे में बात करे के जरूरत नहीं बाटे भौजी, मजाक अपनी जगह है। दांत टूट जाई ना ससुर, पूरा मुंह खराब होइ जाई। एक तो पहिलवे से हमरे मूड़े मा बार नहीं बाटे, जो दतवा टूट जाई तो फिर कोनो बिटिया हमसे बियाह करे का तैयारे ना होई, हमसे बियाहे ना करी, हम तो रंड़वे रह जाबे दादा। अरे दादा, बियाह बियाह, जब देखो तब बियाह, सोवत बियाह, जागत बियाह, उठत बियाह, बैठत बियाह, नाचत बियाह, कूदत बियाह, बस बियाहे देखात है एका नास कटऊ का। बहुत नीक लागत है भौजी जौन बोलत बाटी तू। और भौजी, और बोलो। उच्छिन काटा इतना बेशरम है, लागत है जैसे हम इनके तारीफ करत बाटेन, यही मेर ही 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 दांत निकाल के हंसत बाटे। अबहीं आपन हंसी रोक्यो नाही, मुंह नाही बंद किहो। अब्बे यह ढेलवा उठाई के मारब ना, सारी बतीसिया यहीं झरी जाई तोहार, फिर कब्बो ही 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 नाही करबो। तू पाए जाओ रे टकलाहू, काहे का चिढ़ावत बाट्यो? तू जानत है ना उनका, अपने भौजी का, कि चिढ़ैबो ज्यादा तो मारिन दीहैं ढेला उठाई के, फिरो नाही मानत है तू। अब्बे जो मार दीहैं ना तो ददई ददई चिल्लाबो और केहू बचायू ना पाए। अरे तू नाही बचैबो का भैया? भैया अपना का देखिहैं कि तुहका? बड़ी आफत है दादा। का हुआ भौजी, काहे का चिढ़ी हयू? पहिले तो तू आपन खिसियाब बंद कइ लियो, देहिया हमार सुलगत बाटे तुहका देखी देखी। देखो भौजी, बंद कइ लिहन आपन हंसब, अब ठीक है? चुपाई मारी के बैठा रहो, बहुत ज्यादा ना बोलो। बड़ी जल्लाद बाटिन भौजी, माने का पड़े दादा। भैया तू कैसे रहत हो इतनी जल्लाद मेहरारू के साथे? तू महान है भैया, महान है। तोहर गोड़वा कहाँ बाटे? लाओ हम धइ लेई। और हे महंत टोपी वाले, तुहिन का बोलित बाटेन, तनी यहरिया ताको। का हुए? पानी गरमाए हन, चलो नहाओ चल के। अरे दादा, इतनी ठंडी मा हमें मरे के बाटे का नहाए के? हाँ, हाँ, गली जाबो तू, दुनिया नहात हइन, नाही गलत हइन, ये गली जइहैं, मरी जइहैं नहइहैं तो। छोड़ो रजाई, हटो, सब लठेर डालिन, गंदा कर डालिन, ना धोए का ना कुछ करे का, हमका तो धोए का पड़त है, हम नौकरानी होई ना सबका, तुमका कौन मतलब बाटे, चाहे गंदा हुए चाहे जौन हुए। दुपहरिया के घामे मा रजाई ओढ़ के बैठा बाटे, शर्म नहीं लागत है? अरे दादा, रजाई ना हटायू, रजाई ना हटायू ददई, बहुत ठंडी बाटे। उठो, उठ जाओ चुप्पे, अबहीं नहीं उठे हो। चली जाओ तू चुप्पे हमरे अखिया के समनवा से, नहीं तो दुइ थप्पड़ मारब ना तो घुमरी खाए के बहरवा नचबू। देखी मुँहा, देखी तो कौने मुँहे तू हमें दुइ थप्पड़ मार के नचैबो बहरवा। तनी हरियन घुमाओ तो मुँहा। अरे यार, समझा करो, बहुत ठंडी है, जड़ाए जाबे, समझतियो नहीं तू। नहीं जड़ाबो, चलो। अरे जड़ाए जाबे भाई, कहो टकलाहू, जड़ाए जाबे ना, बहुत ठंडी है। अरे दादा, कुछु नहीं ठंडी बाटे, नान नान लड़िके सब नहात धोत बाटे और तुहका ठंडी लागत बाटे भैया। अरे सार नहीं के, तू उल्टे बतुआबो, कब्बो ऐसे नहीं होत कि तू हमरे ओर से बोलो। अरे भौजी, कहे के बात दूसर बाटे, लेकिन भौजी ठंडी बहुत बाटे, कहूँ भैया का ठंडी ना लाग जाए जो नहाए लीहैं तो। थोड़े और फेंक दियो, थोड़े और। भौजी, जब ये छोट रहे ना तो एक दिन ये नहाए लिहिन ठंडी मा, तो इनका ऐसन ठंडी लाग, ऐसन ठंडी लाग दादा कि इनका इतना कस के फैलेरिया होई गे और एक महीना तक रगड़ दिस, ये बिस्तर से उठी नहीं पाए। इतना घनचक्कर है तू कि लपर लपर मा उल्टा सीधा बोलत बाट्यो। देखो ये कहूँ समझ पावत हइन कि नाही। काहे रे, तू हमका बेवकूफ बेवकूफ समझे हो का? ठंडी में नहाए से कहूँ फैलेरिया होत है? काहे भैया, कुछ गलत बोल गएन का? और का, पहिले लुपुर लुपुर कह के बोलेउ, अब सम्हारो। ठंडी में नहाए से फैलेरिया नाहीं होत, मलेरिया होत है, मलेरिया। एक से बढ़ के एक है, अब हम काव कही ददई? तू कहा कुछु ना, चुप्पे नहाए चल दियो। हम नाही नहाबे, एक बार कह दिहन ना। अब्बे कहूँ हमरे ठंडी वंडी लागी जाए, हम मर ओराई जाई, तो बताओ का होए, तोहार का होए? ठंडी नाही, अब्बे तू कहबो तोहरे ऊपर पाथर पड़ जाई। उठो चुप्पे, चल के नहाओ। का होई गे, काहे का चिल्लात बाटियो? और ई रजाई काहे का माटी में फेंका बाटे? के एका फेंकिस है? काहे रे, के हुए फेंके बाटे? टकलाहू, तू फेंके है का? हाँ, जौन काम बिगड़े तौन सब टकलाहुआ किहे है। तो तू किहे है का झिनकुआ? अरे अम्मा, हम नाही किहे बाटेन, ई सब तोहर पतोहिया के कारिस्तानी बाटे। दहजरू बोल दिहिन। अरे बोलिहें काहे नहीं, इनके महतारी जौन आई गइन ना, इनका समझतिन तो सास हमार कम बोलतिन, कम कहतिन हमका, लेकिन हमका तो सुनइबे करिहें अब अच्छे के। अब अम्मा से लड़े में टाइम गुजार दीहें, हमरे नहाए के पीछे नाही पड़िहें, यही के मारे तो बताएन हम। दहजरू, तुहका तो नहुआवे का पड़बे करी, तू हयो कौने हुसियारी मा? पुष्पा, पुष्पा नाम है मेरा, छोड़ेगी नहीं तुमको। ए चपरगंजी, का हुए? ई रजाई काहे के मारे फेंकी हुए? तोहरे लड़िका के करतूत के मारे। बहुत ज्यादा ना बोलो। काहे ना बोली दादा, 2 महीना होई गे, 2 महीना से नाही नहाइन, देह एकदम बसान बसान गंधात है। अरे इतना गंधात है कि केहू इनके बगली खड़ा नहीं होई सकते। आसपास के मनई पगलाए जाए, मारे गंध के बेहोश होई जाए, लेकिन हियाँ के मनईन का कोनो नाही फर्क पड़त है। लगाए के टोपी बस घूमत रहत है दिन भर, और कोनो काम धाम नाही बाटे इनके लगे। हाँ तो नाही नहइहें उहे तो तुहका कौन दिक्कत बाटे? उनका दिक्कते दिक्कत है। नाही मन बाटे उनके नहाए के तो ना नहाए। ऐसे कैसे नाही मन बाटे नहाए के? नहाए का तो पड़बे करी। ई तो अच्छा जिद्यानिन दादा। भैया सम्हरा रे हो दादा, तोहरे नोच नोचोल होई, हमका तो डर लागत है, कहूँ मार पीट न कइ लिहें ये दूनो जनी सास पतुआ, और फिर बादी मा तुहें कूट दिहें। काहे रे बेटवा, काहे के ताई नहीं नहाते हो? नहाए नहीं लिए का चाही? तू इतना गंधाउर बाटे हो दादा, 2-2, 3-3 महीना नहाबे नहीं करते हो। अरे अम्मा, हमका ठंडिया भर बुखार यस रहत है, नहाए लेबे तो अब्बे तबियत और ज्यादा खराब होई जाई, यही नाते नाही नहातेन। वाह रे भैया, बहुत ड्रामेबाज बाटे हो दादा। हम तो सोचेन खाली हमहिन ड्रामेबाज बाटेन, लेकिन तू तो हमसे बढ़ के हयो। चुपाई मारे रहो, आपन मुंह बंद किहे रहो, समझ्यो? अइसन नौटंकीबाज मनई बाटे कि नहाए के मारा केतना ड्रामा फैलावत बाटे। कहत हैं कि हमरे बुखार चढ़ा बाटे, ठंडी लागत है, हम मरित बाटेन। तनी चिल्लाए के बोल लियो, हमहू खड़ी बाटेन यही दरे। शर्म थोड़ो आवत है, ऐसे बोलत बाटी हमरे बेटवा के बारे में तू। अम्मा, तू चाहे जौन कइ लियो, आज इनका नहाए का पड़ी तो नहाए का पड़ी। उनके तबियत ठीक नाही बाटे तो नाही नहइहें। जो नहाए लीहें ना तो सब जूड़ी बुखार तबियत सब सही होई जाए। ई नहाइन के मारे होत बाटे, जू लुकुआए जात बाटे। चलो ऐसी उठ पड़ो, अब बहुत होई गए तोहर नौटंकी। देख लियो अम्मा, हम कह दिहन कि हम नाही नहाबे। अम्मा ना देखिहें, हम देखब, तुहका तो नहाइन का पड़े। हमका कुछ होई गए तो? हम गारंटी लीथन, कुछ ना होई। दादा रे दादा, नहाए के मारा केतना बहाना आवत है। सीधे से उठ के चला चलो नहाए लियो, नाही तो हमें डंडा उठावे का पड़ी, तब हमार गलती ना दिहो। अरे जब वे कहत है नाही नहाए का तो रहे दियो। नाही अम्मा, इनका आज नहाए का पड़ी। उठो उठो, चलो नहाओ। भल पीछे पड़ गए बाटू दादा हमरे, जब एक दाई हम कह दिहन कि हम नाही नहाबे। तू ऐसे ना सुनबो। अरे हम नाही नहाबे। कैसे नाही नहाबो? अरे अम्मा पकड़ो, देखो तोहरे समनवा कैसे हमें घसीटे लई जात बाटिन, बचाओ अम्मा। अरे छोड़ ओका, छोड़, छोड़ ओका, वे नाही नहइहें। के नहइहें? नाही नहइहें, नाही नहइहें, नाही नहइहें, नाही नहइहें। देखीथन तू कैसे लइके जात हो हमरे सामने हमरे बेटवा का। के नहइहें? देखत रहो सासू अम्मा, हम कैसे इनका घसीट के लइके जाईथन। नहइहें ना नहइहें के चक्कर मा भैया के तो आही आही होत जात बा। भैया चिल्लायू नाही पावत बाटे दादा। अब देखो भैया के साथे का होए। नहइहें? नाही नहइहें। अरे दादा, हम नोचा जाइत बाटेन, केहू एक जनी तो छोड़ दियो। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो को लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।